का बताई साला, गद्दा वद्दा ना भरावा है, का बिछाई? ए भैया, ए मुत्तन, यहाँ कहाँ है बाबू? अरे लाओ, कुछ बिछावी ले आओ। हाँ बप्पा, का हो, बुलायो का? हाँ, ले आओ, बिछाऊ, देखा है बिटिया कहीं आवे तो ला कुछ बिछावी। अरे तो लाई तो बिछाई, तो इतना बुरा चिल्लाए का? अरे ले आओ, जाना थे बाई, बेइज्जती हो। यार, एकदम सुअर घस चिल्लाए लागत है। लाओ, तोरे लोग उल्टा सीधा बोलो। हेलो बप्पा। अरे बिछाई है? ना बिछाना है, गंधा था, ले चल वहाँ पेड़ तरह बिछाओ, उठाओ। चलो, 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 उठाओ, उठाओ, आओ। अरे तो उठाई लो अपना खटिया। बड़ा हरामी हो। साले नहीं का। अरे उठाई लियो। अरे लोग बड़ा होके खातो उठाए लियो। कमीना। चलो, चलो, चलो। बस यही छावा रखो ही। अच्छा, चाय पानी बनाओ। तुम इधर ही करो। ठीक है, जा। हाँ। तैया, तैया, हम बिछाई देते, जा। बैगन। हो बप्पा। बैगन। क्या ना ज्यादा कौन है रे? हो, तुम करना ना हो तो तारे खटिवा निकाल दी। ए, ई का कहत रे? अरे, कहे के मतलब हमरे जौने खटियो पे तू लेटत हो, वहू निकाल ले, बिछाई दियो। अच्छा, हाँ, ले बच्चा, ले आ, ले। तुरंते तू गरमाई जात हो यार। बड़ा वजन है यार, खटिया। यही बिछाई थी। बस। ठीक है। भैया, और भैया, का हाल है? बहुत बढ़िया है, अपन बताओ। ठीक है, और सब ठीक है? बढ़िया है, सब ठीक है। बैठो। बैठो। बैठो, बैठो, बैठो। अरे उठ रे, तो बैठे रह बे। सारे नहीं के, तनिको अकिल ना आई तोरे। बैठो भैया, बैठो, बैठो। ऐसे बैठो, ऐसे बैठो, बैठो। ये पे, पे बैठो, ये पे। अरे बैठा। अरे, और भैया सब ठीक है, आराम से पहुँच गए हो? हाँ भैया, सब बढ़िया है, वो रस्तवा भुलाए गए ना। हाँ। तो वहीं पूछे तो कहीं सीधे ही चला जाओ। अच्छा। तो हम तो सोची कि यार कहूँ गड़बड़ रास्ता तो नाहीं बताई दी इसी। हाँ, हाँ। घरे पहुँच गए। अच्छा, अच्छा। हाँ। और सब ठीक है? हाँ, और सब बढ़िया है, अपने बताओ। अरे, गोहूँ तो नाहीं गिरा है? भैया, का बताई, कल यहाँ आनी बैगन आवा रहा, और थोड़े नियान उनियान रहा। हाँ। पनिया ले आना, धरो, धरो। पानी वानी पिए। दियो, दियो, रखो। लो, पानी। बैगन। लियो भैया। पियो, पियो, हम ले आए ना, तुम लियो, उठाई लो थोड़े थोड़े। रुक जा, रुक जा, दीत है भैया, दीत है, लो। दे दियो, ऐसे लोटवे से पी लियो। लियो। लो बप्पा, पियो पहले। अरे पियो, तू पियो। पियो तो हम आराम से पियो। कहाँ चला गइस रे? अरे चाय वाले ले जाए का? हाँ, पप्पा बताओ। अरे चाय वाले ले आओ भैया, दे चाय वाय पे उठाओ, कुल लेके जाए, पानी उठाओ जैसे। अच्छा, ठीक है, हाँ, लेके आओ। सुनो, सुनो, बताइए। का भाई? बैगन। मंगाओ। हाँ। लाओ, देखी, देखो। अच्छा। और टाइम बहुत कम है। घेरे वेरे ई का है? अरे घेरे वेरे हम आचा है कोई का? अरे तै जा त बौड़हाई से तो जा, वैसे जा तू। ज्यादा टाइम में बहुत कम है, तुमको अच्छा। बैगन। चाय वाला। नहीं, नहीं, तो जा तो ना। चाय वाला है भैया। तो बस कहो ना, वहू कटाएन दमाऊ के रूट है। अरे भैया ना गुस्सा हो बाबू, लड़का बोल दिया था तो। वो बात नहीं, गेहूं कटवाए दिहन है। अच्छा। तो दमावे जरूरी है। और कहूँ बरस देस ना, तो कुल चला जाई। अच्छा ठीक है, लेके आओ, बुलाए ला भैया, बिटिया बुलाए ला जल्दी। बप्पा हो। आय? अरे? केकरे यहाँ ले आए, कुल चीनी के पानी पियाए हैं, बिल्कुल जैसे दलिद्दर हैं। जब ये मेर कुल चीनी के पानी पियावत हैं, तो लड़किया कौन मेर हुई? अरे तो देख लियो भाई, लड़किया कहाँ देखियो, बैगन। मरा जात हो एकदम, 2 मिनट बर्दाश्त ना है तोहरे। चाय आवर रहा, वहू कैंसिल करवा दिया। सोचन ना चाय, बिस्कुट, नमकीन सब आई, का हो? अरे तुम कुल दलिद्दर है तो तुम दलिद्दर हो जाबो। तुम लागत है कुल कबो चाय पानी देखे ना है, हुआं से आए हैं पेटवा घोर के पिए खातिर। सुबेरे सुबेरे भूखा ही तो लाए हो। अरे तब्बे चलो खा लो, पहले लड़किया देख लो, 10 मिनट रुका रहा, बर्दाश्त ना है तुम्हारे ससुरो। अच्छा। लबर लबर करे रहा तो जहाँ रहा तो तहाँ। बुलाओ, बुलाओ। हैं? बुलाओ। का भैया लड़कों को कहते हो? अरे कहा थे बुलाओ, देखी जल्दी आओ। अच्छा, अच्छा, ना हम तो कहीं कुछ गुस्सा है बाबू। ना ही कुछ ना गुस्सा है मर्दे। ले आओ भैया, बुलाए ला बाबू, काहे देर करे, ले आओ। देख सुन हमार बात, ई चौथा रिश्ता है, ठीक है, और एकदम शराफत से पेश आवे के है। हाँ, कौनो हमें कौनो चीज के शिकायत नहीं चाहिए। जौन आस्की पास्की सब खात ही 10-5 मिनट के लिए, आधा घंटा के लिए, कंट्रोल के लिए, ठीक है, समाज में ये हमार बेइज्जती ना करो। तुअर बियाह अब्बे होइ जाए, हमार रस्ता साफ होइ जाए, अब हमार तब करिए। और जब तक तुअर नाहीं होइ, जब तक हमार नाहीं होए दिया, समझे? इसीलिए हम चाहित है अच्छे अच्छे होइ जाए। और हुआँ चले तो हिसाब से खड़ी रहे, ना कि चित बित इधर उधर टका टकी मारी, ठीक है? ठीक है। सुन ले पहले। हाँ, नहीं तो जान जाबे ते बाद में। चल। आय, बैगन। ठीक है, एकदम हिसाब से रहो। हाँ, सबसे नमस्ते कइ लियो पहुँचते। जाओ ऐसे, खड़ी हो जाओ ऐसे। देखो भैया, आगे बिटिया देख लियो। भैया। हाँ, बताओ का? के हवे चश्मा वाला? लड़कवा के बप्पा हुए। ये तो बहुत बड़ा छिनरा लागत हमका। तो उनसे का करे के लड़कवा? आय, बैगन। कौन है रे? बप्पा। बैगन। ओ, कहाँ खोए गए रहा? आगे के बारे में है। आगे के बारे में क्या, अबही के बारे में सोचबो तू? तब अबही के बारे में तो वही तो आगे के बारे में है। अरे, तब जौन आवा गया करे, वो का करो? चुपचाप बैठा रहा तो वही तो करी था ना, और का करे आए हैं? ससुरऊ नहीं के। भैया देखे बिटिया पसंद ही? हाँ भैया, ठीक है। का रे, पसंद ही? पसंद। बैगन। लड़किया से बात करे के पड़ी बप्पा। ठीक है, बतवा लो भैया, भैया कौन बात है, बतवा लो, जाओ, जाओ भैया, बतवा लो, जाओ, ले जाओ, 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 बतवा लो, जाओ। चलो भैया, चलो खेत वेत देख लो, घर वर देख लो, बाबू आए हो तो चलो। चलो, हमरे चलो। का करबे, देख। चलो, का करबो? अरे तो हम हियाँ का करी? चलो, तू का अपन गाँव वाँव दिखाई दिया रहा। चलो। हाँ, चलो। और तब, तार लड़के उड़के ठीक है? अरे यार, अबे हमार बियाह ना भा, पहले ओके होई जाए तब हमार होई। बप्पा हमरे कहा थे, पहले ओके बियाह कइ लेबे, तब तहार बियाह करबे। अबे रड़ुआ हो? और नहीं तो का यार, तू का समझत हो? हम तो कही दुइ लड़का के बाप हो। हाँ, जिंदगी हमार यहाँ झंड भाव ओके होई जाए, तब्बे कुछ होई। अच्छा ही बता। हाँ। ये जो तोरे भाई साहब हैं, कौनो कारोबार करत हैं, कुछ का करत हैं? कारोबार में कुछ नाहीं करत है, जौन करी था हम करी था। अपना का करत हो भैया? बा, वह खाली घूमत है। हम तो बहुत काम, घर का इतना काम करी था, सब जिम्मेदारी हमरे ऊपर है, जान लियो। तब तो यार, हमें लागत है बप्पा से ना कहे के पड़ी, उन्हें छोड़ के। चाहे ई बताओ, हाँ। कितना कमाई लेत हो महीनों के? महीनों के यहाँ बैगन। 35-40 हजार हो जात है। तब तो बढ़िया है यार, यानी कि वो ऐसा लाखैरा है, घूमत है, कुछ नहीं करत है। खाली लौंडियाबाजी, एकरे सिवाय कुछ ना है। का बात करत है? उन्हें ऐसे नहीं देखो, खाली सीधा देखात है। एक काम करो ना, हम चली थे बप्पा सही लागे कही थे कि उन्हें छोड़ो, हम तहारे कराई देते, तू ही कह लो यार, शादी सबसे बढ़िया रही, ठीक है? अच्छा। हाँ। देखो भैया, यहाँ घर दुआर है जो है हमरे बाबू का। बढ़िया तो बना है यार। हाँ, देख लो, यहू और देख लो भैया। अरे यार, यह तो बढ़िया छवाए हो, मतलब मान जान लो कि गर्मी और में मतलब मस्त लेटे लायक हवा चली कि का बताई यार। हाँ भैया, यही लेटी थे रात में है बाबू। यही लेटत हो का? हाँ, यही लेटी थे भैया। ठीक ठाक तो है यार। भैंस वैस ना रखे हो मर्दे? नहीं, भैंसे वैसे बांधी बगियो भैया, इसी घर देख लो, यहाँ देख लो, हल्के देख लो भैया। यह देख ले। हाँ, आओ देख लो भैया, इसी यहाँ देख लो, घर द्वार है जो। हाँ यार, बड़ा खटिया रखे हो मर्दे। अरे अब रखे भैया, चार ठो रिश्तेदार नातेदार आवत हैं तो बैठे उठे के यहाँ कम ना पड़े। मतलब पहले न व्यवस्था बनाई दिया था। अरे तो का करी भैया, बनावे पड़त है, जाना सब चार ठो लड़के हैं यार, तो। चार पांच खटिया धरे हो मर्दे, और कहा तो यस ना है बस यार। ठीक है, यह बढ़िया तो है यार। तो चलो बगियो में देख आओ, घूम आओ, बगियो घूम आओ, चलो। बगियो में चले? चलो घूम आओ बगियो बाबू। वो जो कुछ है दे नहीं मालिक हमें। अरे मर्दे, ट्रैक्टरवा तहरे हुए का? हाँ, 2 महीना हो गया ले है ना भैया। नहीं, 2 महीना भय। 2 महीना? हाँ, 2 महीना भय। अच्छा। ठीक ठाक तो है, बढ़िया तो है यार। अच्छा, ये बताओ, ये गैया? हाँ, हाँ, ये कुल अपना हो भैया। पड़वा हो कि पड़िया हो? अरे, पड़िया हो, पड़िया हो। और ये सब तोहरे हो? हाँ, सब हमरे हुए बाबू, सब हमरे हुए। चलो, ठीक है यार। हाँ। पड़वा हो तो बुचुदी हमहू मांग लेतन बिहावा में यार, लेकिन पड़िया ठहर के का? हाँ? पड़वा हो तो ले जातन यार। पड़वा का करो, पड़िया ले जाओ, दूध दूध दी भैया। बा मर्दे, दुई दुई मिला यहाँ घूमत है पड़वा के, तुनहु कहिया रख लिया तन मान कौन दिक्कत रहा यार। पड़िया तो सब लइन जात है यार मर्दे बियाह शादी अच्छा में। ठीक है, और का कहो तो खरीद के दे देब, और का करबे? अरे तो ठीक है, वो टाइम I तो बताई तुमका यार। ठीक है, और चलिए देखी कुल कहाँ है यार। चलो। क्या आप किसी से प्यार करती हैं? नहीं, मैं किसी से प्यार नहीं करती। पर मैं किसी से प्यार करता हूँ। अच्छा। बात यह है कि अगर मैं अपने पापा से कहूँगा कि मैं किसी से और प्यार करता हूँ, तो मेरे पापा हमको मारेंगे। इसलिए मैं डर की वजह से आपको बता रहा हूँ, आप वहाँ पर चलकर मुझको रिजेक्ट कर देना। ठीक है। आप मेरे को पसंद तो हैं, पर क्या करें, मजबूरी है, किसी की ज़िंदगी ख़राब हो जाएगी ना, इसलिए। ठीक है, चलिए। चलो भैया, बैठो। हाँ, बैठे। बड़ी घाम रहा है हो, ऐसी बैठो हियाँ। देखो कुल कहाँ रह गए यार, बुलाओ, जल्दी करा जाए, बहुत टाइम हो गए। देखो आवत है, देखो अरे आवत तो है। चलो ठीक है, आ जाए तो यार, तो बातचीत हो ही जात, किसका है। कुछ मांग जात भैया। अरे बाबू, दियो, देखा जाए पसंद भवा कि नाहीं पसंद भवा, पहिले मांग जात पचाए दी तुमका। तो ठीक है भैया, ठीक है, और बैठो यार, इधर बैठो यार। कौन है रे? बैठो, बैठो। तुम बैठो। अरे हम बैठे। वही कहाँ रह गए हो अभी? आए ना, अभी बहुत टाइम होइ गया। कहाँ? बैठो भैया, बैठो। कहाँ रह गए रे, इतना टाइम लगाए दी? बप्पा, बतवाए लागे ना। बतवाए लागे रहे, यहाँ 5 मिनट में सब काम होइ जात है, तो का 1 घंटा लागत है बतवात है? तब का करी बप्पा, बतवात रहे। का भाई, पसंद वसंद ही कि ना? बप्पा, हमें तो पसंद ही बहुत, बकिर आप ओसे पूछ लियो, ओका हम पसंद हन कि ना? का हो, पसंद है? हाँ, लड़कवा के हमरे पसंद है, अपने बिटिया से पूछो पहले। अच्छा, ठीक है। का भाई, पसंद है लड़कवा कि ना है तोहका? बप्पा, सच बताई, ये हमके बहुत पसंद हवे। अगर इनसे हमार शादी ना भवा ना, तो हम जहर खा के मर जाबे। बैगन। शादी करबे तो यही से करबे, नहीं तो केहू से ना करबे। का बे हो, का बे लड़को, देखो, का बे भैया, देखो। देख रे, देख, का बे? ओ भैया, लागत है भैया चल दिए। बस ससुरऊ नहीं क्या चली, मतलब अभी ठीक ठाक रहा, दिन चल दी। का बे, कोनो बीमारी उमारी तो ना है? नाही भैया, अभी ठीक ठाक रहा, कोनो बीमारी ना है। बेहोश होइ गया लागत है भैया। अच्छा। हाँ। का भय हो? अरे तोहरे हम कहते आपसी में यहाँ झौं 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 करबो, पूरा बात हमार सुनो बप्पा। बैगन। वो पहलन से ओकर चक्कर चलत है, ठीक है? वो शादी वादी करी ना है। हाँ, हाँ। हाँ, वो जैसे कहिस वो नौटंकी कैलिस, ठीक है? ओका छोड़ के छोटकने से ओके शादी कराई दो, दोनों मिला खुश रही है। हमार बात मानो, ठीक है? फालतू मच मच ना कराओ। बप्पा, बिल्कुल सही कहत है यार। हमहू चाह रहे भैया छोड़ के हमरे शादी हो जाए। हम माझापुर के बियाह करे हियाँ ना आयन। नहीं करबो? नहीं। कह दियो। लबर लबर ढेर ना करो, तो चुपचाप बैठा रहो। सही तो कहत है लड़को, कराए दियो ना भैया सदिया वही से ना, जब उनके ना होत है तो। तार दिमाग उमाग खसका है? अरे यार, जब दोनों राजी है तो दिमाग का खसका है भैया? जब कहेन माझापुर के नाय करे के, तब नाय करे के। माझा जाए तेल लिया यार, शादी कराओ, दोनों राजी है तब। नाय करे बे, तू का कइ लेबो? तू का कइ लेबो? दोनों खोई शादी। हम का कइ लेबे? हाँ। हम का कइ लेबे? भाई, कैसे जा यार? अरे रुको, रुको भैया, कहाँ भागा जात हो? इतना मेहनत से वीडियो बनावा जात है, लाइक कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो और दबा के शेयर किया करो।